आ जाता यार, के के आ भाई। अरे, ए भाई, एक सजनी चाहिए दिलदार के लिए, एक बकरा चाहिए ईद के लिए। के के यार, समझ नहीं आवत है। रुक, रुक। केहू देखातो ना ने यार, के के आई बान्ह चला गा हैं। केहू आ हो? अरे यार, कहाँ गए तोहरे मालिक? कहाँ गए तोहरे मालिक, कहाँ गए? हैं? बोलते ना है। आ जाता यार, के के आ भाई। अरे, बकरी कैसे छुआ? ए भाई, के बकरी कैसे छुआ तू? के है? काहे मार दा भाई? कहाँ से आया? अरे, बकरी कहाँ छुआ? यार, व्यापारी है भैया, खसी। अरे, व्यापारी है तो का छू लेबे? तोरे सबके छुए से बकरी हमार बीमार होइ जाए। अरे, बकरी बकरा भाई दोनों बेकार होइ जाइए। यार भैया, ले आई यार, खरीदे व्यापारी। अरे, नाबालिग आय भाई। हाँ? अबे ओकर उमर कहाँ भया है? अरे यार, का अब शादी बियाह करे का है भैया ओकर? अरे, शादी बियाह ना करे का है, तू आज छू लेबे? अरे यार, ऐसे छुबत भए है, का कुछ करे उनका? छुए? मतलब छुई ना भाई। तू व्यापारी है ना? हाँ। तोका छुए के चाही? अरे यार, छुअब ना, जौन चीज जानब कितना कैसे का बा, का हम मन करे। तोका कैसे का बा है। यार, मारू देहा यार, एक लात चढ़े लात। तू ऐसे कमवे करे यार, का करी हम? तो बिचाती है कोठे में से? ना बेचब, तोसे बिल्कुल ना बेचब। काहे का भाई? तू काहे छुए हमार, पहले ही बताओ। अरे यार, छुई दिन का कौनो गुनाह कर दिन भैया? हमरे बिना रहे पे हमारे चीजी का हाथ क्यों ना लगावत? तू है के आय? या अपने छुअत या अब हमका। छुअत या, उ छुई सकत, तू ना छुई सकते, हटा हियां से। आ यार भैया, बेच दे यार, काहे बेचत ना है ना भैया? हम तोसी ना बेचब, तू छुई लेहा है। तू अउते मान कब से हियां आया है तू? यार आए तो 10, अबे 5 मिनट ना भा हमका। तोका बोलउबो भाई, भैया के के या बान्हे आई हैं सेवरिया में चराई बरे। तू जोर से ना गोहराया, ना हम सुन ले तो वहाँ रहबे के। अरे यार, जोर जोर गोहरावत रहे भैया हम, तो सुने ना लागत हमका। अब आया यार। अब चिल्लात हा खूब जोर से, पहले चिल्लाने ना है। अच्छा, ई बतावा कि तोसी ना बेचब, तू जा, तोसी ना बेचब। अरे यार, दाम काम बतावा, कितना चाही का? दाम काम हम कुछ न करब, हम बेचबे न करब तोसी। यार, एक नंबर बढ़िया माल है यार, देखता है, बेच दे, बढ़िया पैसा पाई जाबे। अब बेचब ना यार, तू चाहे जौन दाम दे दे हमका, देख ले, यहू कहता है ना, ना जाबे तोरे की। यार, जौन दाम काम हो बतावा, लाई ली यार, खरीद ली, काहे ना मतलब है अब। हाँ। दाम काम गए, तेल ले गए सब। तू छुई ले ना अब, अब ठीक ना आया है। जानता कितने में बिचाए? कितने में बिचाए? बहुत महंगा है। अरे यार राजू, कितना महंगा है? दाम ना लगाया बबुआ, तुसे छोट मोट है। अरे राजू, छोट मोट है यार भैया, ये जन्म करम से करत है हम यार। जन्म करम से करे वाले छोटे होत हैं, समझता? तोरे बस के नाहीं है। देखत हा, कितना दमदार है। अरे यार, अबे लड़किया या, ऊ बता, बता, अबे कहा था। अरे लड़किया या तो का, लड़किया दमदार ना होते हैं? अबे कहा था नाबालिग है, ऊ में 18 साल का हइयो ना आया है। 18 साल के तोका देबे यहाँ? 2 साल पे होते हैं बालिग हमार। अच्छा, ऊ कितने के देबे ओका? तू ओका लइ जाबे? का? हाँ, पहले ओका देखा था। तू व्यापारी है? अरे यार, तो बकरी आटे। अब गुस्से लागत है तोरे ऊपर। अच्छा, एक रेटो बतावा, का है के? इतनी देर से आया, ओका जान ना पाया, तू बकरी है, बकरा या का बा? अरे यार, देखे ना यार, ध्यान ना दीनो को उतना हम। उ ध्यान दे वाली चीजें ना हो उ। कोरावत ही है। देखात तो है। देखात ही है। तो बतावा, कैसे, का रेट भाव है, बता दे, फिर लइ लेई। हैं भैया, देबे फिर? भैया, बहुत महंगा है, लै ना पउबे हम जौन कहत ही। अरे यार, तू दमो बतावा, हम कब वहीं तुरंत खरीद लेबै। दमो बतावा बस एक ही। यार, ईद निचकाई गया है भैया यार, आज ना कल ईद यार, यार, दइ देते जौन है, ली नहीं लगन फगन आपे जौन है। कल या? हाँ यार, कल है यार। 4000 के देब। यार, 4000 के सोच के बतावे के पड़े। 4200। अरे यार, तू बढ़ावत है भाई, काहे का यार दमवा? 4500। हैं? 4500 जौन है, ज्यादा है यार, थोड़ा और। 4800। अरे यार, तो यार, मतलब, ये तो यार 5000। हैं? 5000 चाहिए अब। बहुत मूड खराब करे, अब हमका 5000 चाहिए। अच्छा, बस, बस, 5000 सही है ना? हाँ, सही है। और बकरा लइ जाए के पड़े तोका। हाँ, लइ जा। हाँ। बकरा ही है ना? देखाई का इनका चड्ढी उतार के? नाही, रहा दे, चड्ढी ना उतारा। बता दे। तो 5000 पे फिर डन है ना? और बढ़ाई का? नहीं, ठीक है। कहत रहे थोड़ा बहुत कम कर ले तो ज्यादा सही रहत। 5500। अरे यार, मतलब कम करा तो तू बढ़ावा चला जाता है यार। जब हम 5000 पे डन करे, तू काहे कहत हा कि और कम करे का? अच्छा चला छोड़ा, मेहमान तो है जौन है, 4000 पे डन है, हटावा। 4 और हजार पे ना है। अरे यार, नगद पैसा दे भैया, कैश दे भाई। अबकी 4000 बोल जिन द्या ना, मार खाबे ही। यार भैया, लइ ले यार ना, अच्छा छोड़ा जा, 4200 रुपये लइ ले, हैं? नगद पैसा लइ ले, काम जौन होए, जौन पैसे हो तोका नगद दे भाई, और हमका जौन है तू बकरा दे, हैं? हेलो, लाठी ओठी लेके आओ भैया। अरे, अरे भैया रखा यार, काहे बोलावत है यार? नहीं, लाठी लेके आवा। अरे यार रखा यार भैया, रखा, रखा। हाँ। रखा, रखा। बंदूक है, हाँ ले आओ। अरे यार, हियाँ लड़ाई झगड़ा ना करेगा भैया। कितना देता है? जवन बताओ, वही दे, उनका पैसे नहीं चाह रहा यार, नहीं तो वहीं पिटवा देबे हमको तू। तू पहले डन करा, तब अब कैंसिल होए ई सब बात। तो कितना दे यार, महंग, महंग मांगत है यार। पाँच। लेके आओ भैया। रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे। हम तो 5 दे, 5 दे, 5 दे भाई। ठीक है। रख दे, रख दे, 5 दे, 5 दे। रहा दे वो। हाँ, नहीं लेकिन तैयार रहा। हाँ। अरे यार भाई, काहे मनई बोलावत है यार, मरवावे के यार, तो यार एकदम मतलब। जब तोका हम कहत ही 5000 के, तू का करे घटावत बढ़ावत आ पूरा? यार बहुत दूर से चल के आई यार, हम बकरा खरीदे यार, बहुत दूर से आई, ये जान ले। तो हम कहे तोका दूर से चल के आवा, लगे से चला आया होत्या। अरे यार, जब घरे दूर रहत, कहाँ से लगा चले आई, बता, बता, भाई। अरे, तो हम कहे घरा दूर बनवावा, ई कहूँ बनवा ले होत्या। यार, अजीब मनई है यार। हम अजीब है? ना ही अजीब। तो बहुत महंग बतावत है यार, थोड़ा सस्ता बतावा, लइ लीन जाए। सस्ता ना हो, 1 रुपया कम ना होए। 5000 पे डन है बस। ज्यादा है यार, 5000 रुपये। के दे यार 5000, बताओ, क्यों दे कहीं? पिछला तो का के दे बकरा, पहले ही बतावा, एक दिन बचा है ईद। वही बरे तो यार मगजमारी तो करते के दे, के दे बतावा? यार हम कहत ही और को गाहकी यार हैं तोहरे लगे? हमरे लगे बहुत गाहकी आए। कितने, कितना देते रहे नु? उसे 5-5 हजार पे सब उनहु से डन करे रहेन। तो काहे ना दे हम तो सही? हमार मन ना रहा, जैसे तोसी मन ना रहा, अब वही मन खराब हो जाए, तू न दे पाए। तो यार, 5000 ज्यादा है भाई। अरे, हमार मन है बेचे के, लेत हो तो लइ ल्या, ना तो देब न। ज्यादा बतावत हा भैया यार, नहीं लइ लेत यार, अबे तक खरीद ले। इतना मगजमारी हम ना करी थी यार, जाने दुआरे यार, केहू का ही इतना। हम करी थी लेकिन। अरे, तू दिखाते यार, तू करता। हम करी थी। और हम 5000 से देबे, ऐसी कम ना। चला ठीक है भैया, फिर माफ कर, हम चलते ही अपने दुआरे घरे, हैं? हाँ, जा, जा, भागा। भैया, अगर पड़त हो यार 3000 रुपया में तो दइ दे जाने, अबे तोरे घरे दुआरे खड़ा ही हम। घरे दुआरे ना खड़ा, बागी में खड़ा है। तोरे बाती से हमार बकरी बकरा देखा परेशान होके बैठ गए यहाँ। अरे यार भैया, जानते हैं, महू बागी अटे यार, दुआर नहीं, मतलब 3000 में अगर परत होइ भैया, तो जौन है दइ दे, खरीद लेबे, खड़ा ही तोरे जौन है लगिन बाटी, अबे गा नाहीं हियाँ से, हम हटा नाहीं, जाने। 3000 रुपये में पड़त हो, दइ दे। 3000 में? रुक जा। हेलो, हाँ, लइके आवा, तैयार रहा ना? हाँ, लइके आवा। अरे जान लेके है। अरे यार, भैया, जिन मनई ना बुलावा यार भैया। जान लेके तू आवा, बताई। अरे भैया, रुक जा यार, रहा दे यार, का करत है ई सब यार? हम करत ही? यार, परत ना है ना तो यार, काहे इतना जौन हम तुहिन बकवास करता है कब से? 5000 भैया ज्यादा है, 3000 रुपये लेत हुआ भैया, लइ ल्या। 4000। 4000 डन है ना? हाँ, 4000 से कम ना है। चला ठीक है, तो 4000 तोका दे देत ही फिर हम, बकरवा जौन है। फिर छुआ, फिर छुआ। अरे तो यार बिना पहले पैसा। बिना छुए। पहले पैसा। पैसो देबे करब राजू, का बिना पैसो के लइके चला जाबे हम ओका? हमका पैसा छुए देहा को नाय? छुए देहा? कैश ना लाई पैसो ना। ना छुए देहा ना? हाँ। तू एका छुई लेहा, तू हमका पैसा ना छुए देहा। बतावा के एमा बे ज्यादा एहसान करता है? तू ही। तो? तो 4000 डन है ना? 4000 पे डन है, पैसा देबे तबे। राजू, पैसो देबे करब। पहले पैसा दे, तब छुए देबे। चला ठीक है। रस्सी पर से हाथ हटावा। हाँ। भैया, गूगल पे होइ पाए, फोन पे, पेटीएम चलाई थी। पैसे या? अरे राजू, पैसे या यार, सब के पा आई? तोरे मोबाइल पे जाए हुई। खतम न रहे? अरे राजू, खतवा में रहे मोबाइल, मतलब खतवा मोबाइल एकदम जॉइंट रहत ना, मतलब वही में रहे तो है पैसवा। 4000, 4000 भेजा। 4000 ना? हाँ, 4000। चलो ठीक। पैसा कटे के नहीं चाहिए, पहले बता देते ही। कटे ना राजू। हाँ। नहीं के। ना हम बकरा ना कटाई देबे। 41230 ना? डन। कोडवा ना देखा राजू। वही है। कहाँ दिखाई? या हमें दिखाओ तो सही निशान ऐसे ब्लू टिक बनत है। या देखा। अपने मोबाइल में देख सकत है। 4000 भेजे है? हाँ भैया, 4000 भेजे ही। हम इस भेज दई बकरवा। हाँ? भेजत ही। देख ला, व्हाट्सएप पे देख ला, व्हाट्सएप पे देख ला, दुइ फोटो भेजे ही। अरे यार, मोबाइलिया में कौन बकरवा कैसे काटब ओटब लगिए को का? कहाँ मोबाइलिया में कैसे पैसवा लेबे ओका, पहले बतावा। अरे यार, पैसवा तू बैंकिया जाके निकलवा सकत है, बकरवा हम कहाँ निकलवाउब जाइके? बैंकी से? हाँ यार, पैसवा बैंकिया से निकल गया तोहरे। हाँ, तो वैसे कहते बैंकिया से बकरवा ले ले है ना? अब जाई बैंकिया में बकरा हेरे हम, के निकारे? हम पैसवा जाई बैंकिया में हेरे? अरे यार, तोहरे बैंकिया में बा पैसवा, गना न कतहूँ, तोका अगर नगद दे। तोहरे बैंकिया में बाटे यार बकरवा। अरे यार, अगर तोका नगद दे जाता बैंकिया में से निकरौत्या, ये तो बैंकिया में लग जाके डौत्या पैसवा। तो हम कहाँ बकरवा लग जाए सारे बैंकिया में डाल निकारब? बता, बता, हाँ, राजू नहीं के। लाओ, खोल बकरवा दे, बताई। तो लग जाती भैया फिर हम, आए? ए, रुक जा, तू ना खोला। अरे। बकरिया कहाँ लग जाता है? हाँ, बकरिया खोलिन का यार? 4000 रुपया दे के तू 12,000 के लग जाता है। अरे यार, अभी दोनों रस्सिये एक में बांधी, हाथ समझ में आवत है। दे, अच्छा, बकरवा कोना खोला दे। हम देत ही। बकरिया है यार उ। ऐसे निकाल दे। तोरे जैसे बुद्धि रहा तो फिर कबो ना पउब्या कुछ। चल। आवा। अम्मा होई ना? का होई गवा, काटे जिन लेकिन। तो यार और के हम खबर पुलिस बुलाए लेबे। काटे बरी ना लग जाता है यार। ये आवे का बस? तो चढ़ जाती है ऊपर, है।